खाई के जहर मरि जाब हे सखी, ससुरे न जाब। खाई के जहर मरि जाब हे सखी, ससुरे न जाब। ससुरे न जाबै सखी, गउने न जाबै। ससुरे न जाबै सखी, गउने न जाबै। खाई के जहर मरि जाब हे सखी, ससुरे न जाबै। का बताई बहिनी, जब से हमार बियाह भय, तब से हमार जिंदगी एकदम से झंड होई गए। हाँ? उहे बहिनी सैतना मजना, उहे लद्दी बद्दी के तहरा, नाय मजाल बा कि बुढ़िया भतार काटी हमका कहूँ डोलै दिए एक तो दिन ताई बहिनी। एतना बहिनी चिरौरी मिनती किहन, गोड़ तक धरन बूढ़ा के, कि जाए द अम्मा, हम जाई अब की दिवलिया अपने नैहरे मनाए आई, हर सलिए तो यही मनाई थे। मुला बहिनी, मुला बहिनी, जौ कहा भतार काटी एक्कौ दाँव जुमुस खाए हुए बहिनी। अरे ओकरे मुँहे से जुअबे नाय टूटत। हाँ बहिनी, सोच रहे अपने नैहरे जाबे, दू चार ठो साड़ी लुगा मिल जाए बहिनी। हमरे नैहरे हर साल बहिनी दिवाली माहे पूरे घर भरन का नवा कपड़ा आवत है। तो बहिनी हमरे त का हमरे खातिर ना आवत? बुढ़ंचा एक्को तिगही ना होती बहिनी, चाहे होली हुए, चाहे दिवाली हुए, चाहे दशहरा हुए। मजाल बा कहियो नई नई नौसर धोती वोती मिल जाए पहिरे खातिर। कहत नहीं उहे जो ना है, जब तोहरे भौजी के लड़िका वड़िका होए, तब जायु। और का दिवाली करे जाबू नैहरे महा? तो तू पुरानी होई गऊ। कवन हियाँ नई नौसरिया की धाय धाय नैहरे जाए के पहुँची रहबू। अब बतावा बहिनी, जे पुरान चिरान होई जाते, उ नैहरे नाई जाते? भला नैहरे का ममता कहियो बहिनी छूटत है, चाहे पुरनिया होई जा, चाहे बुढ़ाए के मर जा बहिनी। हमका लागत है बहिनी, का बीसन साल न भय हुए बहिनी, बीसन साल से हम दिवाली में कहियो अपने नैहरे नाई गई, कौने बरन दिवाली होत है। हाँ बहिनी, हमरे सब झीन झीन रहन है, तो हमरे घरे बहिनी कोहाइन आवत रही, मूड़े पर खाँची धरे धरे रहे बहिनी, और दिया से कभी में दिया, दियाली, अतोला, जतोला, और बहिनी का कहते कहाँ बहिनी तरजुइया, बहिनी तरजुओ धरे रहे, और दिया से का माटी खिलौना धरे रहे बहिनी। अब बहिनी बगिया में रहे, तब्बे से हमरे सब देख लेई उनका। और तुरंते दौड़ते घरे जाई बहिनी, चाहे जहाँ रही, कि हे माई, हे माई, कोहाइन आवत है, चला जतलवा तरजुइया खरीदा, जतलवा तरजुइया खरीदा। अब बहिनी एक तराजू, एक जतवाला और चार पाँच ठो दियली हम ले लिए, उतना हमरे भैया ले लिए, उतना बहिनी के भैया ले लिए। और जो बहिनी केहू के तंचा में टूट जाए, ऊ मारी के पीटा, धम्मी के दम्मा, खेदी के खेदा। हाँ बहिनी, इतना कचर धूम मचत रहा दिवाली में कि का बताई। बहिनी, हम एक जतोला में बहिनी पिसान पीसी, सब सखी वखी हमरे यहाँ में बहिनी पिसावे, माटी भरी भर जतुआ में, का कहते, भरुका उरुका में लइके। अब बहिनी लावा भूजी, हाथी घोड़ा रहा, गट्टा रहा, अरे बहिनी, इतना मजा आवत रहा कि का बताई। ई सब खाई पी बैठ के, अब वही बहिनी जौन है सब बातचीत करी कि दिवाली में ई कई जाए, अब की दिवाली में ऊ कई जाए। अब हाँ बहिनी, सब घरो घरौना बनावत हैं, ओका तो भुलाइन गएन बतावे का। ओका बढ़िया रंगी पोती और ईंटा गारा बने बने बहिनी ओका जुअड़ी सजाई, फूल चढ़ाई। अब बहिनी हमार दियो जलावत रहन हमरे सब ही। मुला का बताई बहिनी, ऐसन चक्रव्यूह में फंसी गएन, ऐसन चक्रव्यूह में बाझी गएन कि कुल सपन होई गए बहिनी, सपन। हाँ? अब बहिनी मेला लागत रहा हमरे खिया हर दिवाली में है, रामलीला हुए बहिनी, मेला लागे। अब बहिनी चाट समोसा और जलेबी खाए के ताई बहिनी मार पीट होई जात रहा। वह कहे पहले हम खाब, हम कही पहले हम खाब, खाए की ताई बहिनी। जे जौने पावे, केहू धान एक झोरा भरी लिए, केहू गोहूँ भरी लिए, केहू कुछ कई लिए, केहू कुछ कई लिए, ले ले सब भैया बहिनी बजारे पहुँच जात रहन है। अब बेची बेची सब खूब मेला देखत रहन बहिनी। और का बताई, राम जाने बहिनी कहत हई, उ कुल दिन एतना याद आवत है, एतना याद आवत है कि का बताई। अब बहिनी 10 दिन का रामलीला होत है हमरे खिया। आ जान ला जतनी बहिनी सखी, सहेला, बहिन, बिटिया, नात, बात, सब बहिनी 10 दिन तक आए के टिका रहत है। आ जान ला कि गोंडा बस्ती से बहिनी सब आए आए टिका रहत है रामलीला देखत ताई। एतना बम्पर रामलीला होत है। मुला का बताई बहिनी, हम यहीं गाँव देश में रह के नाई रोजी होत बा हमका, ये बुढ़िया की जाति। ये बहिनी, चटकिलिया नाई देखाती है। हाँ बहिनी, आ है हम गोबर आने आज। अब बहिनी, दिवरिया जौन है, दुइये दिन बाकी है बहिनी, तो हम कहन लावा आज बढ़िया दिन है, और ला बहिनी गोबरा लइ जाए के लीप लाप लेई। हाँ बहिनी, जब बढ़िया गोबरे से बहिनी लीप लाप जा, तो दुआर मोहार बढ़िया चिक्कन चिक्कन देखत निक लागत है बहिनी, और ना कुल उजड़ा पजड़ा कत्थो लायक नाई लागत। चटकिलिया। का बड़की जिज्जी? हे चटकीला बहिनी, हुआ तो हमका दुइ छोत गोबर दइ देतू। का हो चटकीला बहिनी, यस कैसे मुँह बाए हो? अब बहिनी, जवन में ढाकास मुँह बाए कि जैसे लागत बा कि कुछ हीरा मोती मांगे हैं तुमसे। हाँ, नाही तो। अरे, ऊ बात ना है ना बड़की जिज्जी, ऊ बात ना है ना। अब बहिनी, तब कवन बात बा? का बताई बड़की जिज्जी, जौन है ललकी दखिनाही भिनौखवा आए रही हमरे खिया, और जितना गोबर रहा कुल भरी ले गई वन्हने तो। हाँ? आय, का कहत हऊ चटकीला बहिनी? ललकी दखिनाही कुल गोबर उठाए ले गई। देखा ये भतार काटिन के, हमसे पहिले चांस मारे ले गई। बताओ भला, कुल गोबर उठोए ले गई और अपन अपन घर दुआर कोठरी सब लीप ले हुई है। हमार कोठरी वैसे गन्हाती होए। अरे जिज्जी, के जाने लीपे हुए तोहरा कोठरिया। तू तो कहबू कि कोठरिया ना, हमार कोठरवा लीपे हुई है सब जनी। उन्हन हमार कोठरी थोड़ो लीपे वाली हैं। अरे बूढ़ा कोठरी तो कहियो लीपबे ना करती जिंदगी में है। हमार का लीप दइहे अन्य भतार काटी। का कही बड़की जिज्जी, पहिले बताए होते तो दुई छोट तो ताई धइ दे होइत हम वहीं में से। तो बहिनी तू ना आई जानत रहू है, हर साल बड़की जिज्जी लइ जाती गोबरा, तो अब क्यों आने आई है? का बताई बड़की जिज्जी, हम तो कही ललका दखिना लइ जाती हैं तो तू वहीं में से अपन लीप देबू। का हम जानी तू पउबे न करबू? एन्हन दरिद्रिनिये हमसे पहिले पहुँच जइहें डाका डारे। हाँ, नाही तो। हाँ, तो सोची तो कि हम चली हाली से अपन काम जुगड़वाई लेई, तो मैं पहिले घतवाए बैठी रहा थी। गलत है, अब आज जवन नाय तवन होई जाए। अरे बड़की जिज्जी, झगड़ा वगड़ा ना किहू दादा, दुई छोत गोबर की खातिर। अब हमार भैंसिया संझवा मर ले, फिर दुई चार छोत कई दे, तब अपन उठाए ले जाओ, लीप देहू। और का, सब यही जूनी आपन लीपे फिट हई, आ हम संझा की लीपब। तू बहुत अकिल बतावत यहाँ। आज तो हंगामा होई के रहे हमरे घरे, चाहे जौन होई जाए। हाँ, नाही तो। आज हम ललका दखिनहा के दिवाली न जगाए देहन तो हमरा नाम मोटका नाई ना। अरे बहिनी, आज बहुत बढ़िया झगड़ा लगाई दे है। हाँ बहिनी, चला देखाई सबका। हाँ, ललका दखिनहा मोटका के बवाल। बहिनी, हम तो जात हई, बहिनी, मैं सना कई देई। कहाँ गयू बुढ़ंचा? अरे बूढ़ा, मुँह में जा बदाई दे हयू, बोले ना पावत यहाँ। हाँ, घुसरी हयू। मोटकाओ, तू हा? हम तो कही के हुए। कहाँ गई ललका दखिनहा? अरे मोटकी, हम दूरबीन लगाए हई, आय? हियाँ से बैठे बैठे देखत हई कहाँ गई दोनों मिली। अब करत बूढ़ा तो यही बैठे बैठे दुआरे, इहो नहीं देखी पाऊ तू। के कहाँ आवता है, के कहाँ जाता है? कि खाली हमरे न ऊपर तहार निगहिया रहत चौबीसों घंटा। हमरे ऊपर तो 24 घंटा नजर गड़ाए रहत बूढ़ा, कि कहाँ आवत यहाँ, कहाँ जात यहाँ, का खात यहाँ, का पियत यहाँ, कैसे बोलत यहाँ, कैसे बतुआत यहाँ। अरे मोटकनी, ते हमसे बजासी है का आज बरस बरस के दिने? हाँ, हाँ, हम बजासी है बूढ़ा, आवा चला मैदान में है। कहत हई मोटकना, हमरे मुँहे ना लागा सबेरे सबेरे। जवन करे जात रही हो, जा तवन करे आपन। तो करे पाऊ तब्बे तो करब बूढ़ा। जात रहन कि जाई गोबर उठाए लाई, जवन है लीप डारी घर दुआर, चिक्कन होई जाए। मुला तहार निक्की पतोहिया गई चटकीला खिया से पहिले कुल गोबर बटोरी लाई। जवन बड़की जिज्जी न पावे एक्को चूर। तू से लीपी बूढ़ा, वही पनिया से लीप डराई। अरे मोटकी, कौनो लिखा बाटे कि ललकिन दखिनाहिन ला है चटकीलिया खिया से गोबरा? ए, औरो केहू तो लई जा सकत है, टोला पड़ोसी में तनी मेहरारू नहीं है। कैसे और क्यों लई जाए बूढ़ा? अबहीं ये चटकिलिया खिया से हम उतनी है, चटकिलिया बताई से कि ललका दखिनहा जाए के कुल गोबर का उठाए लाई है। बला मोटकनी बला, बला ललकी दखिनाही का, अब्बा यही लागे हम पूछित है। और जो गलत बात निकरी, तब देखा तहार कौन हाल बनाइत है हम। हाँ, हाँ, बलाए ले बूढ़ा, जितना बलाए पावा, हमहू डर ना पड़ी बा कौनो। ललकी, ए दखिनाही। भतार काटी नहीं के, पता नहीं कौनी ओबरी में घुसरी हैं। नाहीं सुनात बा कानी। लीप लाप के आपन नहाए धोए के सब जनी सोत होइहैं फरचे फरचे। अरे जय हमें जू का आफत रहत चौबीसों घंटा। तो आपन टेंगरी पसार पसार सोत होइहैं, सोनारे गए होइहैं माई लोगन। हाँ? आवा बड़की जिज्जी, मार गोहर लटकाई डारे हऊ। मतौना खल खाए ले हऊ दूनो जनी, आय? रतिया पहरा दिहे रहू है। तो जाए के सोवत यहाँ दूनो जनी कोठरी बंद कई के। अरे तो जिज्जी आखिर करबे का करे? जब टहल बुद होई गवा तो अपन सोई गए दूनो जनी। हाँ और का? अब आपन आपन लीप पोत के चिक्कन कई लेत गऊ दूनो जनी। तो टहल होई नहीं बाटे। हमारे ही गन्हाए गुयस। अरे मोटकनौ, पहिले पूछू उन्हने सनी, गोबरा उन्हने लाए रही है कि कहती नहीं यहाँ। ए बूढ़ा, बहुत ज्यादा दोहर दौरा के जरूरत नहीं ना तुमका, बताई दिहन है। बहुत तेज के दूनो जनी के पछलाई के दौरा थी। लाए हैं तब्बे तो चटकिलिया कहती रही है। ये तो पहिले पूछ ले का आखर मोटकनौ, तब वही लागे कुकुरस कट कट कटा। का पूछ ली, का पूछ ली बूढ़ा उन्हने सनी? तोहरा हम कुल हाल जाने है, हमका कुछ पूछे पछोरा के जरूरत नहीं ना। के दुई जनी 24 घंटा हमरन पर संताप में मरत रहा थी। बूढ़ा तू तो जहाँ नवा बरवैया रहे, तुरंत पहुँच के छुआ देबू, भकर भकर बर जाए कुल। कहा थई मोटकनौ, हमरे लगे से हट जा, और ना तो अब तहार त्योहार आज हम जगाइन दियब। तू जगावा बूढ़ा जगावा, हम उठाड़ी है। जगावा तू, देखित कैसे जगावत हूँ। तोरे बूढ़ा की ऐसी के तैसी करा। जौन बैठी आई है पियर तरे छहाए ना, अब्बे उठा के वही खपड़वा बैठाई दे बूढ़ा टूढ़ा। बैठे बैठे हमरे पितको पे लगवावा थी। जा, तोरी मोटकी के भला हुए। बिना जाने समझे का जनी काव काव बड़बड़ाती बाई मोटकनी। आओ बिना जाने समझे बूढ़ा, तू जौन घर में बैठे बैठे खेलाड़ी खेलत ही हऊ, हम नाई जानत ही कुछ। मोटका, तू हमें चली यहाँ सिखावे? काव करत हई रे मोटकी, काव करत हई हम? तक घर दुआर गोड़ डारत हई हम। ए बूढ़ा, हमसे ज्यादा बाजू न, बताई देत हई। अरे तू तो हमेशा हमका देखे बरी रहा थी। मैं ज्यादा हम तुमका काटी थे तो काहे ना हमका अलगे कई देती हूँ? हमका अलगे, चाहे खाब और चाहे उपवास करब, कम से कम दुनिया भर के खइया से तो छुटकारा मिल जाए। हे बूढ़ा, झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई दना, चाहे अलगे कई दना, चाहे अलगे कई दना। हे अम्मा, झगड़ा जिनी मचावा, चाहे अलगे कई दना। ना लेबै लोटा, ना लेबै थारी, ना लेबै बर्तनवा, हो ना लेबै बर्तनवा। हमरे नैहरे के हंडा हमरी ओरिया कई दाना। हो बूढ़ा, झगड़ा जिन मचावा, चाहे अलगे कई दाना। कि हमरे नैहर के बटुलवा हमरी वारी कई दना। ना लेब देवर ना हो ननदी, ना लेबै जेठानी, हो ना लेबै जेठानी। हमरे मम्मी कई दमदवा हमरी ओरिया कई दाना। हे बूढ़ा, झगड़ा जिन मचावा, भलकू अलगे कई दाना। कहो बड़की जीजी, ई केथुक ताई इतना हंगामा कई डारे आ, हम तो कुछ समझे नाई पावत हई। का समझबू? चटखिलिया खिया से गोबर का कहे रहन है, तो भिन्नही भिन्नही जाए के उठाए के लाए के कुल लीप लिहो, और कहत या तो समझबे नाई करती है। यह हमका उल्लू बनावे। सही बताओ बड़की जीजी, क्या तुमका बताइस? क्या बताइस? वह चटकिलिया तो बताइस। आहि रे मोरी मैया, जा बड़की जीजी, फिर तू चटकिलिया कहे वाला आई गऊ। अरे जीजी, विश्वास माना, हमरे सबही आधे गोबरा लइके आए ना, आधा वहीं धरा रहा ओकरे दुआरिया। ए, चला यही लागे पुछाई देई चटकिलिया से। जीजी, हमरे सबही आधा उहे माटी मिलाई लेहन है, पेड़वा धरा रहा है, और आधा गोबर मिलाई के पूरा घर दुआर कुल लीप डारे है, और तोहरो कोठरी लीप दे है, बड़े जने के कोठरी लीप दे है। ए, सबही कुल घर दुआर लीप के चकाचक कई दे है जीजी, दुआर मोहार अंगना ओसार कुल चीज। अब कुछ लीपे उपे के जरूरत नाई है। आय, फुराई रे दखिनाही। तब और का बड़की जीजी, तुमसे केतना दाँव कहन कि चटकिलिया कहे में ना आवा करा। रही जा फिर, आज चटकिलाओ, चटकीलो का आज हम हरदी माठा न पीवाई देहन, तो कुछ भयन ना। हाँ, नाही तो जौन आग लगावत ही हमरे देवरानी जेठानी के बीच में, आज उनके बताई थे हम।